मालिक, रुका, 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 यहीं रुका। मालिक, चौरे बजरिया कहाँ बाटे? वहाँ दू मिला खैनी खात, चला पूछा जाए। चला। रुका, रुका, रुका। अरे भैया गिर गया हो। कैसे भैया गिर गया? ये उठा हो, ये मेरे का लागत है? लागत है। नहीं भैया, यार, गिर गए। कैसे गिर गया भैया? तो ले लिया। ले लिया, ले लिया, ले लिया, ले लिया। कहाँ जात रहे भैया? भैया, चौरे बाजार जात रहे भैया। हमरे मालिक के चला घूम आए बजरिया, तो वहीं जात रहे, रास्ता भुलाई गए। हम रास्ता बताई भैया। बतावा। दाहिने जाया, बाएं जाया, एक ठे तिराहा मिले। ये हुए वाला तिराहा? हाँ, हाँ भैया, फिर 2 किलोमीटर और चला जाया, फिर वैसे चला आया। ठीक है भैया। हाँ, जा भैया, तू। जात है। जा, मालिक। वो चल। मालिक, रुका, रुका, यहीं रुका। सारे लागत ये तिराहा बताए रहे का? यहीं कहीं चली? बताए रहे सारे। चला यहीं कहीं फिर। रुका तो मालिक, रुका, रुका, यहीं का। चलो, नहीं आओ। का है भैया? मैं तो बताई सबका रास्ता चौरे बजरिया, हम तो यहीं फिर आई गए। हमें से पहले कम हुआ झूठ झूठ बोले वाला।